दशरथ जी के यहाँ से जब बारात आई है जनकपुर में, तो यहाँ की शोभा देखने लायक थी। गुरु वशिष्ठ के अगवानी में जब राम और चारों भाइयों को दुल्हन प्राप्त होने वाली है, तो दीदी, काकी, बहिनी सब जुटा हैं। तो कहते दीदी के, "ए काकी, गारी आरी हो जाए कि नाई?" कहते कि ससुरारी की गारी बड़ी प्यारी प्यारी होत है। तो वही में कुछ मठरात बा, कहते हैं, "हमें नहीं आवत है।" तो तब तक देखा दीदी कि अरे, दुल्हवा का तो हिसाब किताब ठीक है बा, तो गारी गाती हैं। अरे सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी, गारी, सुना गारी, अरे सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला। और कहती देखा, बड़कैन के नाम लेके गावा, कहते छुटकैन तो मजा लही लिहैं, चोट बड़कैन का ज्यादा लागी। तो कहती अच्छा, तो कहती, अरे सुन ले अयोध्या में सरजू बहत है। कहते कि देखा, अयोध्या बहुत सुंदर है, सरजू बहत है, अब तो मंदिर बने वाला है तो और सुंदर हुई जाइए। तो सखियां का कहत हैं कि सुन ले अयोध्या में, सुन ले अयोध्या में सरजू बहत है, अरे सरजू बहत है, सरजू बहत है। सुन ले अयोध्या में सरजू बहत है। ओ हमरे जनकपुर में, हमारे जनकपुर में जहाँ पे जानकी माँ स्नान ध्यान करती थी, वो जो कि अभी नेपाल में है नदी, उसका वर्णन है कि हमरे जनकपुर में कमला की धार, रसिया राम लला, सुना गारी सुना हो सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हे सरकार, रसिया राम लला। तो कहती सखी, कहती देखा, ऐसन वैसन गारी जिन गावा, कहती बहुत बड़वार राजा के बिटवन है। कहती अच्छा, इतने बड़वार राजा? हाँ, कहा कि दशरथ के ये बेटवा हैं, जो चक्रवर्ती दशरथ राजा हैं, दसों दिशाओं के ये राजा हैं, उनके बेटवन हैं। कहते अच्छा, अभी बताई थे, अभी बताई थे। तो सुन ले अयोध्या के राजा है दशरथ। कहती ठीक है, राजा दशरथ हुइहैं, लेकिन हमारे जो विदेह हैं, जो जनक हैं, उनको विदेह कहा गया है, वो गृहस्थ जीवन में रहते हुए भी एक सन्यासी की तरह रहते हैं। देह धारण करते हुए भी विदेह है उनका नाम। वो किसी माया मोह में लिप्त नहीं है, निर्लिप्त भाव में रहते हैं। तो सखियां देखी क्या कहती हैं कि सुन ले अयोध्या के राजा है दशरथ, हाँ राजा है दशरथ, हाँ राजा है दशरथ। और हमरे जनक जू के, हमरे जनक जू के नाही जवाब, रसिया राम लला, सुना गारी सुना हे सरकार, रसिया राम लला। और कहती देखा, मनसिधुअन का छोड़ और मेहरारून कहते बढ़ा। और का होत है कि जो पद होत है, वो पहिलेन पद माई का होत है। जो बेचारी अपने कोखे में 9 महीना बेटवा के राखत है, वही पहली गारी खात है। तो कहते, अरे भाई, तोहू मेहरारू, वहू मेहरारू, तो ठीक बात ना है। तो कहते, ना, आज तो सब देव चाहिए और सब आज छोड़े के ना चाहिए। तो कहते, अच्छा ठीक है। तो सुन ले सुघर सुंदर बाड़ी कौशल्या देई। कहते कि ठीक है, हमने सुना कि बड़ी सुंदर है कौशल्या देई, और बड़ी सुंदर है, और तीन तीन रानियां हैं, सभी बहुत सुंदर हैं, लेकिन के सुन ले सुघर सुंदर बाड़ी कौशल्या देई, बाड़ी कौशल्या देई, बाड़ी कौशल्या देई। और कहती देखा सखी, कितनो सुंदर हुइहैं इनकी तीनों रनिया, लेकिन हमारी जो सुनैना जी हैं, वो इनके आगे बड़े बड़े पानी भरत हैं। हमारी सुनैना इतनी सुंदर है। तो कहती हैं कि सुन ले सुघर सुंदर बाड़ी कौशल्या देई, के, और हमरे सुनैना जी के, हाँ सुनैना जी के, हमरे सुनैना जी के नाही जवाब रसिया राम लला, सुना गारी सुना हे सरकार। और हमरे सुनैना जी के, हमारे सुनैना जी के आगे लाचार रसिया राम लला, सुना गारी, सुना गारी सुना हे सरकार, रसिया राम लला, सुना गारी सुना हे सरकार, रसिया राम लला।